अरे भौजी, आज काव बनत है? भैया, बनत कुछु नाई है, बनाए भयन। बनाए भयू, तो दुई हिस्सा बनाए होबे भौजी, आपन निरहू भैया भरे। हम सोचेन हमहू चली वहीं कुछ खाई पी। अरे भैया, बैठो, दू रोटिया बे और सेक दी, तो तू खाती चूल्हा पे बैठी है। बड़की अम्मा चूल्हा पे बैठी है। यह देखो, आई गई है। चूल्हा पे बैठी, मतलब अभी बनौते है। अरे बड़की अम्मा, जब बनौते हो तो हमरा हिस्सा बनाई लियो ना। अच्छा हे कलुआ, दुई में तीन तो चले भरे के रहा रे, लेकिन अब दुई में चार कैसे बढ़ाई ली? मान ली तो रोटिया बढ़ाई ली तो तेउनवा तो घट जाई ना। अरे बड़की अम्मा, थोड़े नून चटक के इहो होई जाई। अच्छा हे, जूता पहिर के दूरे बैठ, दूरे बैठ, चपक के ना बैठ। अरे बड़की जिज्जी, हमहू हई। आओ, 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 तू आओ, आओ। बड़की जिज्जी, लागत है मौके फई, जियरा हमरो ललचात है। बहुत दिन हो गए खाए नहीं तोहरे हाथे का धमकिया रोटी। सुखे भैया, अब बताओ का करी, दुई रहन, दुई से तीन होई गए, तीन से डायरेक्ट चार होई गए, अब का करी? सीधे नोना में भर दी सब्जिया महिया। बड़की अम्मा, एक काम करो, सब्जी उठा दे दो अंदर, साँझे खाओ, अब खाली नोना में पीस के दे दियो। भौजी, अब भूखिया लाग है तो नोनवै दियो, और चाहे सुखे रोटिये दे दियो, कुल खाई जाई। अब सुखे भैया, ऐसा है ना कि तोहरे पर नोनो नो खाई लेबो, और जब पता सुट्टू है, अब भाई यहाँ तो बवाले करी है, कहीं सब्जी नाई बनाई, भाई नाई करी, रसादार नाई बनाई, तरीदार। आज कम से कम 15 दिन से कहत है, ठीक है, कि रसादार सब्जी बनाई दो, हम बोरी बोरी खाब रोटी से। हमरे समझ में आया तो नहीं कितना नीक लागत है, और रोज हम तरकारी तो नाई बनाई थे। भौजी, वो अबहीं नाई आई हैं, के जाना सझवा कहवा कि अइबे न कराएं। आय, ये कहाँ बाज है? गए हैं पुरबहा के लइके मन के नैहरे पहुँचावे रक्षाबंधन खातिर। तू कैसे जाने, ई बताओ हमें। भौजी, बभनान रेलवे क्रॉसिंगिया पहिया, गेटवा पहिया, गेटवा बंद रहा, तो बनवारी भैया ई मोटरसाइकिलिया पुरबहा के बैठाए रहे और हम उधरिया से साइकिलिया से आवत रहन, तो पुरबहा जब हमें देखी तो घूघूट काढ़ ली, मुँहा मून ली ताकि पहचान न पावे। तो हम जान गए, हम कहन चली था भौजी के लगे। एकरे मतलब सुखे चाचा, तू खाए ना आए रहो खाना, तू बतावे आए रहो। काहे रे कलुआ, तोका तकलीफ है का? तोसे पहिले बताई दिहन हम अब की। पहिले का बताई देबो, पहिले का बताई देबो? तू गेटवा पे देखो, हम घरा से निकलते ही देखे ना, लेकिन तोहरे जैसन बहल्ला नाई है, जाने कि पट्ट से चुंगली दाग दिए, कूड़क बालू है, कूड़ा में, कूड़क बालू है, कूड़ा में कुल नाई करी हम। का रे कलुआ, जब ते देखे रहे तो तू काहे नहीं बताए? अरे बड़की अम्मा, पहिले जाने चाही, कुल बात समझे चाही, का भाई काहे लेके गए, तब बतावे कि बस ऐसे पहिले में का बस हमको बता दिया कि लेके गए, लेके गए, लेके गए। मने लेके गए तो? हाँ, लेके गए। तब ई गलत नाई है? हर काम गलत नाई होत बड़की अम्मा, वजह गलत होत है। अगर गलत वजह से लेके गई तो गलत है, कि ऐसे चाहे जहाँ जगह लेके आओ जाओ तो गलत होई गए। तै कहै काव चाहत है, तै कहै काव चाहत है, बताओ। कहै के मतलब ई है कि मनई मारब गलत होत है ना, ऐसे बड़ा तो कोनो गलत नाई होत है। हाँ, सही है। लेकिन हरदम मनई मारब गलत नाई होत है। तू आपन दुश्मनी साधे तो मार दियो तो गलत है। वही पुलिस वाले बड़े बड़े डकैत के, बड़े बड़े गुंडा माफिया के मार के पूरा गिरोह खत्म कर देते, वह नाई गलत है। वह सरकारी इनाम दे रही है अच्छा खासा, उनका नाम होत है। तो मनई तो दोनों जगह हियाँ मरत है, तो मरब कैसे गलत होई गए? नहीं, नहीं, तो कहै का चाहत है, ई बताओ। बड़की अम्मा, हमार कहा मतलब है कि केहू के कहे केहू गलत ना मान लियो, वजह जान लियो कि काहे लेके गए, उनसे फोन पर बात कर लेतू कि का बात है, तब जैसे वो कहते फिर तू का सोच दू विचार तू, ओकरे बाद उन्हें गलत ठहराओ तू। रुको, यही लागे हम फोन लगाई थवन है। हे भौजी, खानवा दे दे तब फोन वोनवा लगाओ, नहीं कहूँ बतुआते में गुस्साई जाओ, उठा खाना वाना बहाई दो, खानो खाए के ना मिले। सुखे भैया, पहिले बात फाइनल होई तब खाना। सुखे काका भर पाए, बहुत जल्दी आ गए चुगली करे कहिया। हम चुगली करी थे ना, तो जान समझ के तो करी थे। जरई जाए आज मोटकी जिज्जी मोट मोट रोटी सेकत रही लाल लाल। मना कहत रहा नून मरचा पीस के तीत कहिया इतना खाई, कम से कम दो चार रोटी खाई ली। कि लागत है कुछ सराय कोई लल्लो आई जाई, पानी होई जाई। दिया खे लालच लागत है। भौजी थरियो में अंगूठा लगाई लो, नहीं नजर लाग जाई आज। हेलो, हेलो, अरे काहे आवाज नहीं जात हो? हाँ बोलो महाराज, फोन में सुनाई ना पाई, इतना जोरे बोलबू वैसे सुनाई पड़ जाई तोहार। महाराज गए तेल लिए, पहले ही बताओ तू हो कहाँ? अरे हम यहाँ आए बाटी पुरबहा के नैहरे। पुरबहा के नैहरे? का करे गए हरे पुरबहा के नैहरे पाए? अरे हे मोटकी, रेटे करबे तो फोन में घुस के मारब। अब्बे उ गारी दे भी कनौखिया झड़ जाइए तोरे, रेटे करबे तो। का? का कहा था? अरे तोहार हम करनिया बनाई देब, एक बात तू जान रखे, हाँ। आज जो तू ये होते हो ना घर, तो आज तू कथरी हो जाते हो, कथरी। एक बात तू नोट कर लियो। और जब तू आई गयो घर, तोर मूड़ी हम काट लियब। हाँ, काहे लइके गए रे वका? काहे लइके गए सत भतरी? काहे लइके गए? अरे भैंसिया, तो यह सोझे पूछ लेते तो बताइत ना कि काहे लइके आएन। हम कौनो झूठ बोली थे कि लइके आएन कि नहीं लइके आएन? जरूरत रहे तो लइके आएन है। यस कवन जरूरत पड़ी गए? ओकरे भैया का एक्सीडेंट होइ गया, गोड़वा टूट गया है, वहाँ प्लास्टर चढ़वावे लेके बस्ती जात है, तो साधन नहीं मिलत रहा, हमसे कहिन कि पहुँचाई दो जल्दी से, तो हम कहेन चलो ही लागे हम पहुँचाई दे, हम घर पूछबो नहीं किहन। आय, सही कहत हो? सही ना मने झूठ कही थे, चली आओ अस्पताल में खुद ही देख लियो ना, और पैसा वैसा कुछ बचाए हो वो ले आयो। इंसानियत नाव के चीज है तोहरे अंदर कि नहीं है? आय, इंसान इंसान के काम में आवत है, बिहान का हमारे सबके ऊपर पड़ जाए तो के दौड़ी भाई, आज हमके नहीं दौड़त तो गाँव गढ़ी में। हाय रे मोरी मैया, का ज्यादा चोटाई गए हो। हम नाई जाने झिनकू बप्पा, हम जानी ना कि ऐसा तुम मजक्का मारे खातिर लेके गए हो। वो कही दी वही तो तुम हुल दुलम्मा भय हो कि लाओ चलो उलर गप्पा मारी आई। अब जिंदगी भर तू यह करे तो हम तो यह जानत रहे, हम नाई जानत रहे झिनकू बप्पा। रामो राम बताई थे, हे भगवान भगवती माई, हे समय माई, काली माई, हे पोखरक समय महारानी, ठीक कइ दियो भगवान। सबके धिया पुता जुड़ाए, सबके बाल बच्चे है, दू ठो के कमाए खवाई, अगर कुछ होइ जाई बेचारे के, महारानी जिंदगी दे दियो, ठीक कइ दियो। अरे तुहे बताइस किए भाई इतना जल्दी? नाई, नाई, झिनकू बप्पा, सुखे भैया ही बभनान रेलवे क्रॉसिंगिया पहिया ही। जानो खड़ा रहे, वही खुले के इंतजार करत रहे गेटवा कहिया। सुखे भैया वही परवा साइकिल लिए खड़ा रहे, तो वो नहीं देखिन। तब आए हमसे काहे लागे ऐसे, तो हम कहे रुका, फोन करी तो अब तब बताई थे ना। हाँ, तो एक काम करो, सुखवा हुए वही, सुखवा के साइकिल बैठो, भर्रा आओ, बभनान अभी ट्रेन मिल जाई। हे सुखे भैया हे, आओ चल जल्दी चला जा भैया, तो जल्दी चला जा, देखा जाए। अरे भौजी, खानवा तो दे दियो। आई भैया, खानवा जाए भाड़ में, तू इंसान होत रहो कि का होत रहो भला बनई के? केहू दुख मुसीबत जो सुन के ना दौड़ो। अरे भौजी, पुरबहा के मुसीबत है, तू दौड़बो, तहर पक्की दुश्मन हूँ मैं। सुखे भैया, दुश्मनी अपनी जगह ही, इंसानियत अपनी जगह ही, ठीक है? मौके पर हमन के काम आए, बिहान से फिर दुश्मनी कइ लीन जाई, फिर झगड़ा कीन जाई। भौजी महान है तू, मान गएन भौजी यार तू। चलो भौजी, चलो, तुरंत हम साइकिल उठाई तो चलो भर्रा।